अरे पगली, तोरे सहूर ना रे, बाबू मरत है तो जौन गाड़ी पड़ी ही। बाबू मर जाए चाहे इनका गाड़ दा, हमसे मतलब नाहीं ना। का हो, जो पैसा मांगत रहे, का कहत रहत गया? देखा ता कैसे हमार गाड़ी गन्हाती बाटे। बाप बेटवा जौन है गाड़ी चढ़ाई, खूब तोरई मजा लेई। फिरी क त हइये बाटे, कौन इनकरे जेब से पैसा गवा बाटे कि इनकर गाड़ी ओकर बढ़िया जतन करिहीं, धोइहीं, पोछिहीं। आखिरकार गाड़ी त हमार है ना, हमरे बाप के में रुपया लगा बा, इनकरे बाप के रुपया त लगा नाहीं बाटे। बस बाप बेटवा चढ़े में तेज आए, जहाँ पाई भोर भोर हगाऊ जइहीं, मुताऊ जइहीं, तबऊ गाड़ी, पड़ोसे जइहीं, तबऊ गाड़ी, कहूँ गाँव जइहीं, तबऊ गाड़ी, कहूँ पैदर ना जाए पइहीं। काहे कि अपने जेब से पैसा लगा नाहीं बा, अपने जेब से पैसा लगा होत ना, हर जगह पैदर जातेन, गाड़ी से ना जातेन। नदीगाड़ू, आज एका धोई पोंछ के ना बर्थडे मनाई के का रखी देब गाड़ी, क्यों चढ़ाई न देब, देखी थी कैसे चढ़त हिन। जतन जन न करी त हम चढ़ाऊ न देब भाई। जाते पानी लिया, निरमा घोर के धोई ना आउब एका। आज अपने गाड़ी के बर्थडे मनाउब, केक काटब, एका बढ़िया से टोपी पहिनाउब और पूरे गाँव सबके नेवता खियाउब। अरे बुढ़िया। हाँ। नहाती नहीं क्या? अरे नहाई तो बुढ़ऊ। अरे तोहरे मुड़वा में इतना लीलगा बाटे। लीलगा ना, लीख कह जात। एक दिन कहे तौ रगड़ के नहवाई दे तो नाहीं सुनता। अरे हम नहवाई दे, हम खुदे नाहीं नहाए पूरी ठंडी में। अरे तू नाहीं नहाता, हमका नहवाई दिहे ना। इतना मोट मोट डोलत हन जैसन गोजर। तबे तो कहत ही हेर द बुढ़ऊ रस के कम काटई, बहुत कुल काटी डावत हन एकदम जान एक बात बताई? हाँ। पत्ती ले तोर हम टोंडा छोल ले। वाह बुढ़ऊ बा, इहे कुल करे मेहरे गुलामिन करे, दिन भर के जुआई हेरत रह कि रहियो किरान बाटी। तब तोरे हेरी। हमरे काऊ करे हेरबा, उ कुल छोड़ा। हाँ। अम्मा हो, हाँ। हमें ना कुछ पैसा दई दे। किस पैसे दे देई? अरे, हमें कुछ पैसा दे दे, जरूरत बाटे। अरे, कवन जरूरत बा? हमें ना अपने गाड़ी के बर्थडे मनावे के है। काऊ कही, काऊ कही? अपने गाड़ी के बर्थडे मनावे के बाटे बाबू, जाने कि नाही? अरे, पगलाए के ही क्या? मनई के बर्थडे मनावा सुने रहे, गाड़ी के बर्थडे मनाई जात है? अरे, गाड़ी जौन है दिन रात चढ़त हा, भुर्र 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 भगावत हा, मनई से भी बढ़ के गाड़ी बा, समझा कि ना बहिन? तू मरई लागा कुछ होई जाए तो हमार गड़िए काम आए, समझा, मनई ना काम आई है। ना, ना, हम पैसा ना देब, गाड़ी के बर्थडे ना मनाई जाए, बस। अम्मा देबू कि नाहीं? पैसा ना आवे दुलहिन हमरे लगे, जब बुढ़ऊ हमें देही तब देबे, जब इनके लगे ना तो हम कहाँ से देई? देखा बुढ़ऊ तोका कुल पैसा देत ही ना अम्मा, तू चोराए चोराए कुल अपने लगे रखत हू, हम कहते सीधे से दई दे पैसा, समझू, हम कामे बरे मांगत है, कोनो वैसे फालतू चीज बरे नाहीं मांगत है। का नून तेल तहर बाप लइए के पहुँचाए देत हैं, जौन बुढ़ऊ हमका देत हैं ना, नून तेल मंगाई थे, मसाला मंगाई थे। हमरे बाप के ऊपर चढ़ू जिन, नहीं एक लोटा मट्टी के तेल डाल तोरा बरो फूंक देब, समझू। अच्छा, देखत हा तहर पतोह कैसे झगड़ा करता। अरे फूंक दे, जौन तोहरे मुड़वा में कुल ढिलवा बाटन, मर जइहीं। अरे दहिजरू नाती निपुर जाबै। हाँ। निपुरबू ना बाबू, तू समझा, मान ले ना समझत, एक मेहरारू के मेहरारू ना समझत, कम से कम तू मनसेधू हमें समझा। अब पतोह हम तहार बात समझत है, लेकिन हम पैसा ना देब गाड़ी के बर्थडे मनावे। अगर तहार बर्थडे होत, हम एक ना, दू ना, 5000 दे देब। देखा भाई, तोहार बेटवा पगला कहे होत ना कि हमें पैसा दे दे बाबू, यही जरूरत है, वही जरूरत, झूठो बोल दे ना, तब वो तो ओकर लिए आई के ऐसे गड्डी हाथ में थिमाई देबा। लेकिन पतोह एकदम सही बोलती है, अच्छे काम के लिए मांगती है, तोरे सबके पास पैसा नहीं है, अरे तो छुन्नी छाई हम कहत ही, अगर बुढ़ऊ के बर्थडे होत, हमार बर्थडे होत, या तहार बर्थडे होत, या बेटवा के बर्थडे होत, मनौतू तो एक पदे से। अब फालतू के 2-3 हजार रुपये खर्चा हो, वो गाड़ी के बर्थडे मनाई है। अरे तो गाड़ी मनई से बढ़ के बाटे, जानू कि ना भाई, गाड़ी ना रहे ना तो कहूँ जाए ना पाबू खिरही चस दांत लइके। अच्छा, जात हू कि नाहीं हियाँ? झोटा फहराए के बसाई जात जाबू कोने में। काऊ करे खेते में आइया जुआँ हेरवावत हू? खेते में ये रखावा आई है, कुल खोद ले जात बा लो ये सुअर। अच्छा, दिनम तो का सुअर आवत ही है। अरे, वहाँ उखिए बना, वहाँ से कुल आई जात हन झट्ट से। जा पतोहू, जा, जा। हाँ, जात आइए है, लेकिन पैसा दई दे सीधे से, नाहीं तो जान ले जाए। हमसे बुरा के हो ना, अगर पैसा ना देत जाबा तो सुन ला कान खोल के दुन्नो जने मनसेधू मेहरारू, ठीक है, गाड़ी छुए ना देब, हाथ ना लगावे देब। गाड़ी छुअब, लेकिन हम पैसा ना देब। अपने बेटा के बियाह करे बाटी, दहेज में पाए बाटी गाड़ी, तब मन का और बाटी। हाँ। गड़िया अगर छूबा ना, त ऐसे नटैया चाप देब, निपुर जाबा बुढ़ऊ, समझते रहू, बरखी न करब, ऐसे ले जा फेंक देब गंगा जी में, तोका फुकबो न करब, चार बोझ चैलो न देब। समझे? आई यहाँ, का के थक दहेज में पाए बाटे? हमार बाप हमका देबा, तोहे दहेज में नाहीं देबा, चापा दांत जोन लेहे बाटे, समझे? ए, देखा, करियंडू। ए, तोहरा ही बाप हेरत रहन, जौने लड़के के 10 बीघा जमीन है, उही बियाह करबै। हमरे रही जमीन, तोर बाप आए रहन, देखे रहन, तब करे रहन बियाह, तब दहेज दी रहन, जानी नहीं? अच्छा, तो तोहार 10 बीघा जमीन ये हमें चाटे काहे का दिन रात? 10 बीघा जमीन बा, लेकिन पैसा जेब में एको रुपया ना, भिखारी बना भिखारी, ऐसी अच्छा हमार बाप बाटे। लड़की के बाप भले गरीब रहथिन ना, लेकिन दिल से हमेशा अमीर रहथिन। लड़की के बाप कितना अमीर रहे ना, लेकिन दिल से हमेशा गरीब रहथिन। अच्छा, जब उहे तहार भौजइया आए ना, तब पता चले कितना तहार बाप अमीर हन, कितना गरीब हन। तू तो जी नहीं बोला, तू जब बोला तू ना जहरे उगलत है, तो से बात करब बेकार बात। हाँ, अच्छा, अच्छा बतिया ना, जहरा ही लागत है। एक गाड़ी का नैहर से लेके आई है ना, ऐसे लागत है जैसे पूरा घर उठाई ले आई है। चला मुड़ी इधर कर, तार ढील निकाली। हाँ, निकाला जल्दी जल्दी। हाँ, ढील हो गया, नहातू हमें एको दिन। मरचा जौन है तैयार होत बा, 4-5 दिन बाद बड़ा बड़ा हो जाए, ओकरे बाद ले जाब मंडी में फर्स्ट क्लास, अब बेच ले, पैसा पा जाब। का भैया, का करते हैं? यही मरचवा देखत है, जानते हैं, थोड़ा बड़ा हो जात ना, मंडी में बेच लेइत। अरे राव, एक्कै पेड़ बा, इतना त घरेन वाले खाए लेइहीं। देखत हा, फर के झुझुनी लाग बा, कतौ सांस दिखात बा, सोढ़ी से लगाए के पुलुई तक फरा बा। कहाँ सोढ़ी में फरा बा, दिखावा। या कुल नाई फरा, देखत हा, या कुल देखा या। हाँ राव, फरत बा। तो फिर बतावा अपन काम, तोहर का काम है? भैया, आए तोहरे लगे एक काम से। का बतावा? थोड़ा पैसे चाहत रहा। कितना चाही? 3000 रुपये। 3000 रुपये लेबा? हाँ। 1100 रुपये लेब, मतलब 3000 पे 300 रुपये तोहका देइ के पड़े। ठीक बा, ठीक है भैया, दे देब हम। हाँ, और टाइम से एक महीने बाद हमार पैसा वापस करिए, ठीक है? ठीक भैया, ठीक है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, पकड़ा 3000 रुपये बा, ठीक है? हाँ। और 300 रुपये बढ़ाए के एक महीने बाद ठीक बा। लाई दे दिया। ठीक बा। नाहीं तोरे घरे तोहार छेड़ गोरू बरधा कुल छोर लाउब। ठीक भैया, ठीक। हाँ, जा। टेंशन ना ले। हाँ, निकरा, निकरा, निकरा। तुरंत जा, जा, जा। स्वामी हो। हाँ। न तोहार माई प्यार करे हमसे, न तोहार बाबू प्यार करते। नहीं बताओ, तू हमसे प्यार करत है कि नहीं? अरे अम्मुन, कौनो पूछे वाली बात है? तोसे हम बहुत प्यार करी था, झउआ भर भर के, झउआ खांची भर देबू ना, वहू में ना माँ इतना प्यार करी तोसे। अच्छा, तो अगर तू हमसे इतना प्यार करत है तो हमें पैसा दा। कहाँ हमरे लगे पैसा बा? पैसा जौन है हम 2-3 साल से देखे नहीं आँखी के, ऐसे हम जौन है उधार बाड़ी रहे, केहू से काम चलाई थे। केहू बात हमार नाहीं सुनत, आद गए ना, हमें केहू पैसा देत, ना तोहार माई, ना तोहार बाबू, ना तू, एकर मतलब तू हमसे प्यार नाहीं करते। अरे तो भाई, तू पैसे से प्यार करबू, हमसे प्यार करबू? हम तोहसे प्यार करब, लेकिन हमें पैसा के जरूरत बा। मतलब तू हमरे पैसे से प्यार किहे हो हमसे? नहीं, हमका पैसा के जरूरत है। पूछे चाहबा का जरूरत है तोहे पैसा, का करबू? अरे भाई, हमार गरीबी, हमार मजबूरी समझा। आज पैसा नाहीं हमरे लगे, बिहान फिर पैसा होए। अरे नतिज्ञाड़ू, अच्छा। हमका जरूरत बा। तू छोड़ा, ई बतावा तू पैसवा का करबू? तोरे पैसा कौन तान लाग गए? हमें पैसा की तान लगा है, जौन हमार गाड़ी बा ना, हमरे पापा दे रहे हमें बियाहे में, हाँ। ओकर बर्थडे मनावे का है। अरे पगलेट मूरख औरत, वही हाल बा लड़किया के मनावत के, अपने जौन है अपन मनाए, मनई के मनाए बर्थडे, लेकिन जौन है तू गाड़ी के बर्थडे मनावे चली हऊ। अरे गाड़ी जानत हा कितना इम्पोर्टेंट है? मनई, इंसान, जानवर से, हर चीज से बढ़ के जौन है हमार गाड़ी इम्पोर्टेंट है, समझा? अरे गाड़ी इम्पोर्टेंट है, वही हाल बा। अच्छा तू कुल बात छोड़ी, बताओ, हाँ। अगर काल के तू मरई लगबा, तोका कुछ होई गवा, हमार गाड़ी रहे तबे तोका काम देना ना, तू ही मर जाबा, तोहे केहू लई न जाई पाए बिना गाड़ी के। अरे पागल औरत, तोरे मुँहे हम न लग पाए, तोसी जौन आए ने, हम जीत न पाउब। दुनिया जानता हूँ मेहरारू सारी के, कितना बड़ा विद्वान, कितना बड़ा ज्ञानी, डॉक्टर, पुलिस, दरोगा, इंजीनियर, कितना बड़ा केहू रही है, हुकुम डोलावत रही, लेकिन मेहरारू से अपने हार जाते हैं। नहीं, लेकिन हम हमेशा तोसे हार जाई थी। अब तोका पैसा चाहिए ने? हाँ। चला, माई बाबू से दिवावत है। चला, दिवावा। चला। चला। हाँ, चला। आवा। जानत हूँ, थक गए होबू, गोड़वा धरा ऊपर मीज दे। गोड़वा रहाई दे मीज जाई के। काहे के? एक काम करा ना, हाँ। एक गिलास जा पानी लेता आवा। पानी ना लेके आउब हम। तब? हम तोहार गोड़ दबाउब। अरे गोड़ दबाउबा, अब रान पड़ोसी देखिहैं, काउ कहिहैं? रान पड़ोसी वाले से मतलब बा, हमसे मतलब बा? नाही मतलब, तुहिन सब लेकिन उल्टा सीधा कहे लगी त हमका निक थोड़ी लागे। ए, चाहो जौन कहे, उसी से ना मतलब बा, हम तोहार गोड़ मीजब बस। तू इतना हमका मानत है? और का? सही में? अरे! अच्छा, हला ला। अरे बुढ़ऊ, बड़ा निक लागत है। आराम मिलत है बुढ़ऊ हो। गोड़वा तोहार जैसे हाथी। ए, कहाँ लाग बूढ़ा तोरे? अरे, यहीं लग रहा बुढ़ऊ। चला ठीक है, तेल गरम करके लगा ली हुआ। हाँ, ठीक बाटे। का भा? अरे, तोरे माई क लग रे। चोट लग गई बे? हाँ, गिर गई है। अच्छा, वो देखत रहा का बाबू? हाँ, हाँ। अरे, वो कुल छोड़ा जानते हैं, जौन चोट सोट लाग ओकर जाए दे। हाँ। माई क मरे दे, सुनाए मतलब बा। ई बतावा हमका, हाँ। हमार मेहरारू पैसा मांगे सा, हाँ। तू सब पैसा का करे ना दी है? अरे करे पगलेट सारे, गाड़ी के बर्थडे मनावे तो पैसे दे रहे हम। और का? अरे सारे, तोर मेहरारू पागल रही, तहू पागल होइ गए। मतलब हम पागल होइ गए? हाँ, और का? कहाँ सारे गाड़ी के बर्थडे मनाई रे? अगर तोसी केहू पैसा मांग ले, उ पागल होइ गए। हाँ, और का? पागल होइ जाए। गाड़ी के बर्थडे मनावा जात है। ए, कहाँ मनावा जात है? तोरे हार गाड़ परा, दुख परा, कुछ बा, हाथ गोड़ टूट गया, कीड़ा काट ले, बीमार होइ गया, इमरजेंसी आ गया, गाड़ी जौन है हमेशा खड़ी रहते राजा के नाई, ऊपर बैठ लेबा, हुर साइड देबा, कान चला जाबा। अरे त गाड़ी क उहै काम ही हवै ने, अब उ का जाए खाना बनवाई, हाँ? अरे त गाड़ी का बर्थडे रोज रोज मनाए जाए, एक बार मनाए उठे बर्थडे साल भर में, ठीक है? हर साल जौन है 200-400 रुपया खर्चा कर देबू, कम हो जाए घरे में का? इतना फालतू पैसा ना बाटे, जा हटा। गाड़ी के बर्थडे मने मतलब मने। ना मने, ना मने। ए बोला। सुन लिया बाबू कान खोल के। हाँ, बोला, हम कान खोले बाटी। अगर आज हमरे गाड़ी के बर्थडे ना मना, हाँ, तो जान ले, हाँ। अब बोला, का जान ले? मर जाबा, हाँ। तोहार लहास यहीं रखी रह जाए, लेकिन अपने गाड़ी से तोका जाए ना देब, ना गाड़ी छुए देब। आज के बाद चलत ही सकरा मंगाउब अपन हार बेच के, पूरा सकरा से अपन गाड़ी बांध देबै। अब केहू छुए ना देब, चाहे मर जा जाबा, लेकिन ना छुए देब गाड़ी, ना छुए। जा, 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 वैसे तोर गाड़ी के छुए, जा, जा। ए बाबू, का रे, का? माई क बैठाइ के लइके ससुरारी जाबा, बजारे जाबा, हमेशा जौन है, बिना गाड़ी तोका चलवावत ना है, कहते गाड़ी न छुएब, न छुएब। अरे, त हम कहते इतना पैसा खर्चा करके तोर बियाह कराए ना, त गाड़ी मिली तो चलवाहू न देबे। अगर बर्थडे हमरे मेहरारू गाड़ी के ना मने, तो आज के बाद जौन है बाबू, तू गाड़ी न चलउबे, न गाड़ी छूबे। हाँ सारे, हम ना चलब, तै जे, हम ना चलब, भाग। चला ठीक बा, प्राण लै ले जाया और कसम खाई ले जा, हमार गाड़ी छुई ले, हाँ, कसम भगवान बोटी बोटी काटी ना चाहे जे होई। अब बूढ़े का तो मट्टी तेल तक फूंक दे गाड़ी ए है। बाबू, हे, गाड़ी जौन है तोहार ना उठी गए, हमरे मेहरारू का एकर बाप देबा। एका देखा सारे के बियाह हम करवाए, दहेज हम मांगे रहे। अब उन्हें कहे लड़की बढ़िया बा बाबू, दहेज जिन लिए, लेकिन हम जबरदस्ती दहेज मांग के गाड़ी ले, आज सार आपन बनवत बा। अरे तो 1000-500 दे देबा, बड्डो मना लेबा, कुछ हो जाए? हाँ, कुछ हो जाए सारे, हमारे पैसे खत्म हो जाए। 1500 कितना पेट्रोल डलाई लेही, कहाँ तक जइहा, कहाँ तक अइहा? ना मने बड्डे? ना मने गाड़ी के। अब चला। बड्डे मने गाड़ी के, अगर ना मने ना तो गाड़ी छुए ना देब, दुन्नो मन से दू मेरा सुन ले जाए। हाँ, ठीक बा, जा, जा, हाँ, जा, चला। जा। बूढ़ा बैठे, अब गोड़वा ला फिर मीस दे। अरे ये बुढ़ऊ, ये बुढ़ऊ, एक बात कही? हाँ। तू त गजब बहाना मारा है। अरे, दिमाग बा। हाँ, बुढ़ऊ, माने के परे, तोहरे दिमाग बहुत बा। हाँ, चल। कहो बुढ़ऊ। हाँ। एमे का बउआ? एमन? हाँ। एमन हम अरे मोरी माई, हे बुढ़ऊ, बुढ़ऊ का होई गया? बुढ़ऊ उठा, ए बुढ़ऊ, अरे राम का होई गया हमरे बुढ़ऊ को? रुका, हम बेटवा बोला के लेके आवत ही। अरे राम हो, आवा बेटवा, जल्दी जल्दी चला, पता नहीं का होई गया तोहरे बाबू कहाँ बाटेन, कहाँ बाटेन? अरे वही खेतवा में बाटेन बेटवा। अरे मोरे बाबू, बाबू, हे बाबू, बाबू का भा? बाबू, बाबू। उठावा बेटवा, जल्दी से उठावा। अरे माई, बाबू का भा? अरे बेटवा, ये खेतवा गोड़त रहन, जैसे तीन कुदार मारे न, वैसे पता नहीं कैसे गिर गए तुरंत। बाबू कुछ कारत ना लेस? नहीं बेटवा, पता उठाओ, उठाओ। नहीं। जल्दी उठाओ, ले चला हॉस्पिटल। बुढ़ऊ उठा हो। अरे बाबू, बाबू हो। अरे बुढ़ऊ उठा। चल माई। चलो जल्दी से बेटवा लेके। अरे बाबू। अरे बेटवा। माई जानता हूँ, हे माई। हाँ, हाँ, हाँ। बाबू को लेके तू खड़े रहा, हम गाड़ी लेके आवत ही। अरे बेटवा, जल्दी से लेके आवा। हाँ, हाँ, ही रहा। हाँ, बुढ़ऊ खड़ा रहा। ए बुढ़ऊ, बोला कुछ। बुढ़ऊ, अरे मोरे बुढ़ऊ, का होइ गयो? बेटवा, जल्दी लेके आवा गाड़ी। अरे माई, आई गए। अरे राम हो। अरे माई। अरे बुढ़ऊ। रुक जा माई। माई, एक काम करा, जानता हूँ? अरे रे रे, हाँ। जल्दी बैठावा, जल्दी बैठावा। बाबू। अरे, हे, हे, हे। अरे, बैठा। ए, कहाँ हमार गाड़ी लेके जाता है? कहाँ? उतरा, पहले तू उतरा। अरे। अरे, बुढ़वा बेहोश बा। बाबू के चक्कर आइ बा। हटा, इनका हटावा। अरे, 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 हटा। अरे, पगली, तोरे सहूर ना आइबे रे, बाबू मरत है, तो जो ना गाड़ी पड़ी है। बाबू मर जाए, चाहे इनका गाड़ दा, हमसे से मतलब नाहीं ना। का हो, जब पैसा मांगत रहे, का कहत रहत गया? चाहे जो है पैसा ना दे, गाड़ी बर्थडे अरे भैया, तोका पैसे मिल जाए, बर्थडे मनाए ले, बाबू की जान बची रहे तो। हम बाबू मरा नहीं पड़ा, बहुत रख। हे, बैठा, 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 बैठा। हम ना बैठाई दे। हे बताओ, ये तोका पैसे चाहिए ना? हाँ, हमें पैसे हाँ, रुको, हम देता ही। बैठा, बैठा। रुको, रुको, देता ही। बाबू, बैठा। अरे, अरे, बुढ़ऊ, कैसे हम अकेले बैठाई? रच भाई, हम पैसे देता ही। पैसा दा। अच्छा। देखा, अरे हो देखा, रुको। बाबू के देह में ठंडात में लागत, ये निकलत बा। पैसा तो चाहिए, मरा जल्दी करा माई, जल्दी करा। हला, हला, हला। 1000 में ना होए, 3000, 3000, 2000। अच्छा, ला, 1500 ले ले। अरे। ए, नहीं आऊगा। दवाई जोन बचे ना, तो तोहका और दे दे भाई। हाँ, ले बेटवा, ला। दवाई के पैसा है, पगली। आज आई गया ना काम है हमार गाड़ी। बेटवा, ला। बेटवा, ला, जोन लागे ना, लगा के दवाई ले दी है। बाबू बैठा, जल्दी पकड़ा। हाँ। हरामजादी नहीं के, कहूँ जियो निकलत रहे, इनका बर्थडे, बर्थडे परी बे। अरे बुढ़ऊ बैठे। बैठा, बैठा, जल्दी बैठा हुआ। और सुना, हाँ। हमार गाड़ी हाँ। एकदम आराम से, एकदम प्यार से लेके जा, रचको एकरे धक्का ना लागे पाओ, रचको ऊंचे नीचे कुदा जे ना, हमरे गाड़ी के चोट लग जाए तो मेकर का पलस्तर लस्तर के, हमरे पास पैसा नहीं ना। जा धन्नो, जा कर दे जाऊँ। अरे हरामजादी, बाबू मर जाइए बा ना, तो कहता हम मारब। ए बेटवा, अरे, अरे हो देखा, बाबू के गटाई उटाई सब झूल गई बे। माई पैसे पकड़, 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 पकड़। लग बैठ जल्दी। हाँ? बैठ तैं, पकड़, हम पकड़ के। बैठी? और का ना गिर जाई बाबू। अरे। पकड़े पर बैठ रे। अरे बुढ़ऊ रुक रहा। एस केस बैठत गया भैंसिया, हमार गाड़ी तोड़ दे जामा, हमार गाड़ी। पैसे पाई गए हो ना? चला, चला, चला बेटवा, जल्दी चला। जिल्ला हमार गाड़ी टूट जाए। चुप रहो। तो का चाहते बाबू मर जाए? मर जाते ना, का ना दिक्कत, पैसा मांगत रहे ना, हट। बहन है। हट जा। चलो, चलो, जल्दी चलो। हमार धन्नो गई, हमार धन्नो गई। ए सब जने, तीन तीन जने लदाए में धन्नो को गाड़ी बटे तू ही नखी मनउबू। आज हमार धनो ही काम ना दिहिन ही, हमार धनो ना होतिन बुढ़ऊ नदिकड़ू ही मर जातेन, सड़तेन, गन्हातेन। लेकिन हमार कितनी अच्छी धनो हन, कितना अच्छा साथ दइ दीन। जाए मर जा बुढ़ऊ नदिकड़ू ना, और रस्तों में गिर के तब ठीक रहा। ऐसे मरही भगवती गड़ू, पैसा ना देही तो फर पर आई बरी।